लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे सारे, यह का करत है रे? ए सारे! हाँ बाबू। का करत है तैं? ये बैठा, ये मोबाइल देखत है। अरे जवन टीजीटिया के परीक्षवा देहे रहे, का भय? फिर टीजीटिया वाला? हाँ। बाबू, 8 नंबर से गड़बड़ाइ गए। बस सारे, नहीं तो। अरे सारे। अरे का बाबू? 10 साल से छोटा बघाड़ा इलाहाबाद तोके भेजे है। हाँ। गाय गोरू भैंस बेच के तरह 5 बिस्सा हम खेत बेच रहे तोहरे चलते, और तोहार भला है, और तू मोबाइल देखत है या? और करत का है तैं? का कर दे बाबू, गड़बड़ाइ, का करी, अड़े तो रहे बहुत। अच्छा, हम तई जात है बजारे, और जो तनी ते जो सारे गोरू छोड़ दे, जो सारा, अरे, का करी बाबू, मेहनत के दाग, का करी? मेहनत करा सारा, उ तई का करत है? हैं? लवंडिन के फोटो देखत है सारा। जो सारे, जो भैंस चराओ, जो गोरू छोड़ दे, हम जात है बजारे। जा बाबू, दिक्कत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। जो के छोड़ के चराओ। कक्का, पा लागी। अमेजिंग। कौन है बच्ची? अरे हम। अरे बतसवा है। हाँ, कक्का। अच्छा, अच्छा, बच्चा बदल गए रे। हाँ, तो मिठाई खा ले। कैसन मिठाई रे? पहले खाता खा। अरे कहाँ खाई, जहर माहुर सरऊ गई तो हम खाई ले। पहले बतावा तब खाई। कक्का। हाँ। हम पुलिस होइ गए, पुलिस। हाँ? हाँ, पुलिस। अरे, तैं पुलिस होइ गए? हाँ। अरे, तोसे तो पढ़ाई में हमार झुंगरिया बड़ा तेज रहा है। कैसे भए बच्ची? कक्का, हमार बाबू मिस्त्री हैं, तुम समझे? हाँ, हाँ। तब भए है, वही ना पूरा पैसा यहाँ बैठा है हमारे का, मोबाइल हमारे पास ना है बा। पुरान हमार जियर है, जानत बाटे बच्चा। हम 5 बिस्सा बेचे है, हमरे करजवा पे सांप लोटत बा। Oh yeah! ले, ले, खा लिए, ले, ले। देखा सब हमारो। लवंडिन के फोटो। मैं तारी हो भाई। हो कक्का, कैसे रोवत है नु? हे भैया, टीजीटिया में 8 नंबर से छट गया, हम मार दे बड़ी मार। अब काहे के मार दिया? मैं रोवत बा, बेचारा लागत बा। अच्छा कक्का ना, तू जा, समझा दे, लड़का है जानता है, और जाते ट्रेनिंग में जाए हमें, हम जाते हैं। अच्छा भैया, जा, जा भैया, बड़ा जा। नहीं, मना दे भैया। हाँ, दे, दे, नहीं, दे। आजकल के जमाना लड़का है, कसम, फांसी डाल लगा दे, ये तो बड़ी ठीक, दे, दे, दे। अरे जिन रोवा बेटवा, जिन रोवा हो। अरे हम बाप रहे हैं, यह के मारे मार दे तो है। जिन रोवा बेटवा, चाहे द फेल होइ गया तो का वही में जिंदगी हो। अरे हवा 15 लाख का बीमा हो, आज जिंदगी पार होइ जाए। रोवा जिन, रोवे के जरूरत ना है हो। जाना बच्चा। अरे बाबू, बाबू के बिना ना रोवत है। हम रोवत यही नाते है कि नरेंद्र मोदी जो प्रधानमंत्री बना अपने देश के, हाँ, बोले। उनकर उम्र 75 साल है। बाबू, हमें ओकर पीड़ा ना है, हमें पीड़ा ई है। हाँ, हाँ, बच्चा। उनकर बियाह ना बना, एकर हमें बहुत पीड़ा। सरऊ, 8 नंबर से तू फेल होइ गया, ओकर चिंता ना हो। हाँ। बुढ़ापा बापे के चिंता कुछ ना हो। और नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री के तोहे चिंता हुए, जेके बीसो व्यवस्था हुए, सरऊ तोहे आपन भविष्य ना देखा था, ना देखा था सरऊ। सरऊ नहीं था।